का मजबूरी फायदा उठाए, हाँ, बे, वो मजबूरी फायदा है, ये मजबूरी फायदा है। बतावा, हमरे भूख इतना तेज लगल बाटे, हे भगवान, बुढ़ाई में सही में बड़ी दुर्गत बा। एक है आदमी फुकौना बा, दूसर मेहर रख लेस, कब्बो इज्जत न। ए पतोहू, पतोहू। का है? बिटिया भूख लगल, कुछ बनल होते का के रोटी वोटी दे दे तू। तू एक रोटी चाही, रोटी खातू तू, हैं? अरे भूख लगल बहुते। आवत ही देखी। ठीक है, तनी ले ले आवा, दू ठे रोटी सब्जी ले ले आवा, दाल हो तो दाल ले ले आवा। का डेरियाल करेलू हो? का 24 घंटा बोलल करत, तनी बार जबनिया ना चुप हो सकत का तोहार? भूख लगल पतोहू, बहुत तेज भूख लगल। भूख लगल ये गए तो का करी? जातू कन कतो खाए के मार जातू ना, भीख मांग लेतू, एक कटोरा लेके अगर चौकिया में बैठ जातू तबो तुहे मिल जात। अब इहा दिन रही गल पतोहू, का करबू? अब हमसे भिखिया मंगवाइबू लोगन, न दे दा कटोरी। कैसन कटोरी? कैसन खाना ना बनल हो? काहे भूख लगल? अरे कुछ दे दा, दलिया दे दा, दाल पी ले। और का ना कुछ त रोटिया दे दा सूखा, हम नमक धई के खा लेम, नमक मरचा। कहाँ खाबू? जबनिया पर रख के? और कहाँ खा? कहाँ जबनिया हा तोहार? का जबनिया उपार लेबू का? हाँ? जबनिया पर खाब नहीं। जैसे ना तो तू सब बुढ़ाइबा ना करबू। बुढ़वा कम से कम दूसरे के राख लेला, कम से कम तू गयल हो तू कतो मरि गयल हो तू लाज का मले का जिया तू ना कोनो के तोहू उड़ारी गयल हो तू। बताई बुढ़वा ने दूसरे के राख लेला, मजदूरी करके तो लड़के आदमी के जियौली। आज अगर हम दूसरे के भाग गइल होइत ना बेटउवन के लेके तो तू सब ना आइल हो तू ये घरवा में। ज्यादा जबान जिन चलाया, हम बहुत, जबान, हाँ। जो सच्चाई कहा तो बुरा लगला ना, तोहू सब बुढ़ा जाबा। कैसन तोहू सब तू शराब देवा बैठल हूँ बैठ के ये? तू शराब देबू हमें? नाहीं, हम शराब ना देती, पतोह जैसन करल आदमी वैसन पावला। हम तो ऐसन अपने सास के जैसन कैले रहलू है, आज ये सास के साथे वैसे तोरे ऊपर परत है। हम कैला नाहीं अपने सास के साथे, लेकिन तोहार वाली खाली मालूम है सोच गलत है। हमार सास 4 बजे भोरे में हमें जगा दे, हम 4 बजे भोरे में उठ के गोरुआ चौआ खेती बारी बहुत बड़ा राती के जब हम पुरवा ढाकत रहे तो ना का जानबा कितना हम दुर्गत सही। तोरा ने एत्ती एत्ती लेके बेटवा ना, ऐसे बैठा बैठा के मजदूरी पुरवा करे। कहा के झौआ हई करत हऊ जा नादी कोर करा, ई कुल अपन नैहरे ना करे है, आई तोहर कर तोहर नौकर ना है, समझलू? हमहू जानत है नौकर ना हो, लेकिन पतोह हऊ तो काहे दू ठे रोटी ना दे सकत हऊ? ना बनल रोटी। अपना खात हऊ, बिटिया बेटवा खात हऊ, हमारा पेटवा भारी है। हम अपन बना लिए, अपन खा लिए, बात खत्म। तोहार हम थोड़ी जिम्मा ले ली। वो तो कह दे, हमारा कुल पेटवा भारी बा ना, तोहार सबके खाली कहता बस गला चलावा के, बस गला चलइबा लोगन, और कुछ नहीं। इन्हें 4 बजे भोर से काँव, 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 इनके भूख लग जाले, 7 बजे इनके चाय चाही। इन्हें बहुत तेज बनल, इनके बना के दे। कपार पिराए लगल बा, तो भूख के मारे दे दा दवाई खा। आ, आ, आ। का? का पिरात ह? का पिरात ह? कपार। कपार? कपार पिरात ह? कपार तोहार पिरात ह, तुम्हें भूख लगल है, बे? हाँ, ये पेटवा। कौन देखी ना? यही पेटवा में? यही पेटवा में? यही पेटवा में भूख लगल है तोरे? ऑपरेशन तीन तीन ठे वाला मत मारा पतोह। मत मारा पतोह। तो आओ सब, आ, आ। का तो सब बोल? कुछ ना। हाँ? सुखी रह जा तू सब पतोह, सुखी रह। का? बोल। तू मर गया बुढ़वा भागल, तोहू भाग, तोहू भाग जा तू कहाँ? तोहू का तो भाग के मर जा तू कहाँ? कर ला दुर्गा, कर ला पतोह, बहुत भोगत जाबा, इतना भोगत जाबा ना कि तोहरा से कीड़ा पड़ी, कोई निकाली ना। भोगत जाबा ही नहीं, हमें करावे, भोगवावे ही नहीं है, बहुत तेज भइनी है। मत दा। अच्छा, लइए हो, तैसे दे दा। लाई खाबू? हाँ। लाई खाबू? दे दे, तैसे तो खा ली। लाई लेबू? मुँह बाबा? जब ए, अचारवा में हमहू ले लाली गजब, अपने हम खिया दे, हम मुँह बाबा। नहीं, हम ना तोर खाब। काहे ना खाबू? हला खा। ए अम्मा। ला खा, ए अम्मा। हट, हट, हट। ठीक है, पतोह, जैसन करनी वैसन बनी, बहुत हो गई। हाँ, जा, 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 जा ना, नतनी बिटिया से बतिया ले, जा शिकायत कर ले, जैसन करनी वैसन भरनी। ये देवी देवता ब्रह्मा भले, जैसन करनी वैसन भरनी, जैसे कैले रहलू वैसे दू ठे पतोह आए गले, तू आघा बड़ा तेज बनत है। हम चलत एक काम करती, पकौड़ी बना ले, चाय बना ले, खा ले, चल देनी उधर, जा, जा देखी का उपार ले लू, का बतिया के देखी तोहरा अठीदार परदार का कइ लेन। अइबू त यहीं लगमा, चाहे नीचा खड़ा अइबू, यही घर देखो तोहर का करी ला। ना तुम्हें मार ना उली त कहलू का तू। ई बड़की माई के जब से देखत ही कुल के पतोहिया कुल परेशान करल ही। अब माई हमार तब जब से मरल तब से देखत ही ओके कुल परेशान कइले, बेबस भइल एकदम। का बेटवा? का बड़की माई? का बताई बेटवा, बड़ी हमार दुर्गत कुल हमार पतोह करत बाइन, समझ ले, एकदम हमार रोवा रोटी कर देल बाइन, खाना मांगत बाई तब्बो मारत गरियावत बाइन, पानी मांगत बाई तब्बो मारत गरियावत बाइन, हक हिस्सा त हमार ले ले लोगन, धन दौलत कुल ले लेली। अब हमार पेट अपाड़ हो गल बड़की माई, हम का करिए? अब हम तो अगर कुछ कहूँ ना, ऐसे कि कुछ करब तो लइए उन्हें हमें उल्टा गरियावे। अरे बेटवा, हमहू जानत है तू कुछ ना कर पइबा, इन्हने एकदम हरामी है ना हमार पतो, लेकिन बहुत तकलीफ बा बेटवा, भूखन मरत बाई आज हम, बतावा। असर बस हमार आदमी कमाई के भले फुकौना दूसर रख लेले सब बुढ़ाई में, लेकिन हमरे कुल आदमी के कमैया बा। बड़की माई, तकलीफ तो मनवो कुल देखत है, लेकिन हम बेबस, हम कुछ कर ना पावत ही, बस ये हो, नहीं तो हम तो अपने ओरी चाप चाप मारत है, इधरो मारत बा, इधरो कुल मुँहे पे मल ले, सब बार उपार लेत बा। इतनी हरामी बा हमार पतो, का हम बताई। तोसे एक बार कहले रहे कि तू हमरे ओरी आई जाओ, लेकिन तू तो उधर रह गेलू। तो हम ना जाने बेटवा कि हम बनी मजदूरी करके इन्हने के हम पालब, शादी बियाह करत इन्हने हमार दुर्गत करिया, और इन्हने का मजदूरी कर कर जियाए हिला। आज उ दिनवा भूल गइलन कुल। का बताई बड़की माई, हमहू तो बेबस हिला, हमहू कुछ ना बोल पावत ही ना। हम सोचे थे बेटवा हम तोहरा घरवा रह जाए, अपने दुल्हनिया से कह देता दू चार दिन बनौती खियौती। अरे उ तो और हरामजादी है। इहो बात बा। तब नहीं तो हम तो रखे बदे पहले से तोरे कहले रहे रखे रहे बदे के। तो हम ना जानत रहे ना कि पहले से तोरे अगर दे देले तोरे मेहरारू के आधा तो उहो कइलो कम से कम। इन्हने अब लिखवा लेनी ना, हेल के मारल बेल होत हइला हम। ओकरू जाते तो ऊ मारता, ओकरू जाते तो ऊ मारता। का करी बड़की माई, हमहू एकदम बेबस हइला, हम कुछ कर ना पाई अब। बुढ़ाई है ना बेटवा, अब केहू ना रखी, हमें पता है। जवानी बीत जाला, लड़कई बीत जाला, बुढ़ाई ना बीताला। हम कुल करे तैयार है, लेकिन अब का करी, जब पतोहिया तो आ रही, उन्होंने ना रह दिए ना। हाँ, हमार बहरखाल है दू ठे ना, दू का दूनो वैसा है, का बताई। मान ला हम तो अपने बना ले कि जब तहार पतोह उन्हें ना रह दिए। अरे छोटकी तो जाना ला एकदम करियाई नागिन, एकदम फन काढ़ के खड़ी हो जाला। नागिनों से ऊपर बाय उ। वो तो कहत है, फन काढ़ के खड़ी हो जाला जैसे। अजगर एकदम हो। अजगर है तो अजगर जाला जे ज्यादा जे बोलो कि लीले कोशिश करा ला। सही कहत है बेटवा, का बताई। चला, समा करवावत हुआ। भगवान बिल्कुल मौत दे देता ना, तबो नीक रहत। जियले हम अधिकार बा इन्हने के साथे। सही कहत हो। वो तो कहत मर जाइत ना, तो बिल्कुल हमार बन जात। बन जात, तू तो मुँह कहत है। वो तो कहत मट्टी मट्टी में मिल जात। तब फिर तार जान बच जात। अरे पेटवा नहीं भरत बा, रह के कवन झूठे कूड़त बा यहाँ रह के। सोचा इतने हरामजादे के दू ठो रोटी नहीं दे सकत बा इन्हें। कुकुरे के फेंक देत बा, इन गइया के फेंक देत, बिटिया बेटवा के जबरदस्ती खिया दे, आधा खात बा ना आधा छिड़कत बा। हमार चलत है ना कि लेकिन मुंगरी ने पीट पीट के तब मार के ठीके कइ देत, लेकिन अब का बताई, हम एकदम बेबस है। का करबा अब बेटवा, अब नहीं जानत है, आजकल का मेहरारू के आगे केहू के ना लगत बा। हम न रहली त कांपत रहली देख के अपने आदमी के, कह रहे हमने का आदमी आवत है, चली जल्दी जल्दी काम कर ले। आपका पतो तो कपारे पर चढ़ जात अरे आजकल का पतो तो माई बन के आवत है ने, अब का करबू? वो तो कहते कुल माई बन जात बाई। वो ना। आ उल्टा हमके कुल खुद सिखावा लगत बाई, हमरा में रह के हमई के सिखावत बाई खुद। तब वह ना, जब से ई छरदेवाली बना देला उनका सबकर आदमी, अब का बताई, हमहू बेबस हइला। सही कहत है। कुछ नहीं रे बेटवा, का बताई, आपन विपत तोसे का बताई, बता। बता, जौन करे लायक रहे, कह दे। का करबे बेटवा, वो दू ठे जन तो भौजैया बाइन, उन्होंने जिया ना देत बाइन, कुल मारत बाइन, गरियावत बाइन, देख ले, कुछ हो तो बड़की माई के मदद करा, नहीं लइया कुछ रखा अपने लगे। भौजी, पतोह खातिर बहुत सफर ला ले तू ना। अब हम्मा ना पता, हमहू जानता, हमरो सहूर भाई, पहली भूखी के हमार पतोह आई, तो हमार सेवा के सत्कार करी, बना के देई। हम्मा ना पता लगी, उधर मन हमार कपारे के बार भी नहीं। इतना केहू के जानकारी रहला? तो ही बताओ, उठा केहू जानत बा? कहाँ केहू जानत तो फिर हम तो पहले ना ले ले होई। उहा तो कहा थे, केहू जानत बा? चल जाना था, पतोहिया बे चिल्लाए लगी। पतोहिया हमार? हाँ। बुलावत रहला का? ना, ये बे आज चिल्लाए लगी। अरे, उ घर में सुतल हुई कुल, घर में सुतल हुई, कहाँ से बोलाई है? आवत हमारी ना बोलियन ना, हमरे सामने बोलियन, त हम जब गुस्सा बरियन, तब मैं जनती नहीं उसे बहने पतोहिया। अरे, कुल भैया, उन्होंने प्रधान प्रधान सब समझा के हार गल घरों में। अचार क्या होता है? के? ये। अचार? हाँ। ई कौन बात कहत रे? ए, रुआ में, ना अच्छा, देखे। मारत रहल त ऐसे का जो उहा जो मारत रहल, ओही बदे बोलियात ह। बोलियात ह कि अचार खियावत ह। हम बोली बोलत है बड़की माई के। बोल लेवे दा, बोल लेवे दा। समा। तोहरो समय आई बच्ची। वो तो कहते बोली मत समा। बोले। आज तक बुढ़वा फुकौना के जोहत बाइला कि चला, आज न काल का दिन बुढ़वा आवा, का दिन बुढ़वा आवा। कहाँ गेले बड़का बाबू भाई, आवत नहीं? अरे बड़का बाबू दूसर मेहरारू रख लेले हन बंगाली। अरे वो बड़का बाबू। बुढ़ाई में उनके शरम नहीं लगत है। मेहरारू रखत है। वो तो कहते उनके शरम नहीं लगत, बुढ़ाई में मेहरारू रखत है। बेशर्मू। जाती तो देखा। कहो, तू आके हमरे बुढ़िया के बिगाड़त है, हाँ? ये बिगाड़त है। तू? नहीं, हम अगर बिगाड़े जाई। ई ना, तू माथा बैठ के का गिला भरत है? नहीं, वैसे हाल चाल पूछत रहे। अरे पतोहू, ऐसे बात ना है कुछ। वो कहा थी? तू आके यहाँ बैठ के का घर के शिकायत बतियावत है? नाही, जा नाही, कुछ ना बतियावत है, तैसे खेते में जात रहली हुआ बेटउआ से लगली हाल चाल बतियावा। ऐसे बड़की माई के तैसे ध्यान देवल करा। ई ना का दिया जाएगा, तू आके अरे, तहूँ सबे पुरान होबू, तहूँ सबे बुढ़ाबू। हाँ। ऐसे काहे करत हो? वो का तन बुढ़ा, बहुत अरे, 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 हमके समझ, अरे। देख ला, देख ला बेटवा। सीधे बना दो, हम बसवा देखत हो ना, इनकर शिकायत बड़ा तेज करन। हाँ, हम शिकायत करीला। शांति से बैठल करा। तो उन्हें ना बुढ़ैया, जवाना रही हैं, दू ठे पैदा कैले हो, उन्हारो खुनिया अरे, तो जैसे कर तुमसे बोलिए, काहे घबरात हो लेकिन तुम, बड़की माई? तोहरी ना घरे घर चुगली ना बतियाई, जलू। कितना हम चुगली बतियावत है, हमार आत्मा जानत है पतोहू। इनसे बतियावत है तो खुदा खुद सबकर घर बिगाड़ा ले हम। हाँ, वो बिगाड़ा ना, वो घर बिगाड़ू, तू बहुत बढ़िया हो। देखत है, सुनत है, हमहू में बगला है, हम सुने, कुल सुनीला संझा सवेरे का करल तू सब। ना, एन बहुत बोलबा कर, एन घरे झगड़ा करिहैं त एन सबसे शिकवा शिकायत बतियाइहैं। हम केहू से शिकायत ना बतियाइला, इतना सोच ले। का देखा था वो हरिया? ऐसे देखल कर, ध्यान देवल कर बड़की माई की बस। अब अखियो फोड़ दइहैं, तकहू ना दइहैं। अरे अखिया कैसे फोड़ दइहैं ना? उसके पहले नहीं फोड़ दे। हाँ, का गेला का करबा, त दिमाग को खा लो खोल देने। ए, पागल है कि मेहरारू है? अच्छा, पागल तो दिखाते हैं। जिंदगी भर हमने खेले पीले तो पागल आप दिखाते हैं। पागल तो है क्या? इनका हबा का? हाँ? वो नहीं कि बहुत उगत कहा था, जा हमारे दुआरे से तू, तू जा। तू जा ना, हम तो अपने दुआरे बैठल है, तू जा, तू का ना। उगत कहा था, चला, चला, उठा। रुका, लावे जाए, माई जाइए। हाँ। अब बड़की माई की राय थे, हाल चाल। ना, तू बहुत जा, मैं जाई ना। ना आवत है, जैसे जा रहे। तुरंत का ना, ना, चल, चल। सुना पहले। चल। हम बतावत है ना। अच्छा, घिसरावत का हो? बैठ, बैठ, बैठ। घिसरावत हो, जैसे जना था कि हम जाए उनके दुआरे, उनके दुआरे केहू के शिकायत बतियावत था। का सुनलू हम शिकायत बतियावत है? क्या करे वो सुन लू कवन? घर बिगड़ना है। घर बिगड़ना, ओकर घर तो बिगड़बा ना, कल हमार घर बिगाड़ देला ना। हाँ, तब करो, आज ओकर मेहरारू कितनी लायक हो? हाँ, उनके दुआरे देखे तो गोड़ तोड़ दे। हाँ, तू सब हमार पतोह के थुआ में पिंजड़ा में बंद कर देना, ऐसन बतिया जात बा उ लोग। हाँ, तब का ना? काहे ना जाई? काहे जाबू? वो हमरे जेठौते के देवरे के लड़का अंदर न जाओ। देवरे के लड़का घर बिगाड़ना, कुटना है। तो अकेले उनके के बिगाड़ देले? कि पतोह के खरोटी मत दे। के बिगाड़ देले तो लोगन के? तू जैसा अपने बुढ़िया के संगवा कैले हव ना, वैसा हमहू करत है तोहर संगवा। तू देखले हम अपने बुढ़िया के संगवा कैले आइला ना, तू हमसे पहले आ गई। मावा ना बतावत रहनी। मावा बतावत मावा ना बतावत रहनी। जितना हम मावा के कर देना, तो हम लोग के छठी के दूध याद हो जाए, मावा के करे। ई ना, चला चुप रहा। हाँ। बतियावत हऊ बात। मावा कबो अपने से साड़ी ना कचरले रहनी, इतना सोच ले है। नाही कचरले ना रहनी। कुल रो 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 बात बतिया, कहा कि हम बच्ची रहे, हम यही सुतल रहे था सारे में, तहनु का गेला था रखले रहे, ओ, जन दूधे वाला था, दहेड़ी, वही में का गेला आग सुलगा के हमारे कपारे तर धर दे, वही में दूध डाल के मारे लगा रख हमारा। हमारे संगे कब ना कैले रहे, तू ढेर जाना था, तू ढेर जाना था, उ जौन तो हम सास के कह देली, जौन खिया देली, जौन पहिना देली ना, मजदूरी कर कर ना, तू सब कौनो सात जनम तक न करे जाबू, तो कवन मजबूरिया, घरे का खेत रहल, अपन करत रहलू, खात रहलू, कौन मजबूरी जरूरी करे आज घरे का खेत तोके याद हो गल ना, कितना हम कैले उ हम जानत हईला, कितना हम कैले ना, उ हमार आत्मा जानत, हमरे आत्मा से भेंट वाला। और तू सब का जानबू का होला? उहे कहा थी, कितना, कितना कहा थी कि अरे मजदूरी धतूरी करा जाती, भला एन, एन कभन बोल भरदार ना करती, आज गजब में पतोहन के शिकायत जाए के उ दे सुनलू है पतोहन के शिकायत, हम कुछ ना बतियौले है, ई सोच ले है। पतोहन के शिकायत, पतोहन के गरियाई, हम ऐसा गरियाई दिया, हमारे जो गरिया, तोरे हिम्मत हो गरिया मुंह पर, तोर छटिया के दूधवा कुल निकाले, तो करजवा पर चढ़ के तो परना खींच लेंगे कुल। जे हमारे बुढ़िया के गरिया था, सब भारी हम ऐसा गरियाई, हम एको नौबत छोड़ब ना। तो तोना हने के बिगड़ ले हरे, भैया काटी है, जब से बियाह गई घर नाश कर देनी। मत कहा थे, ज्यादा जिन बोला बूढ़ा, अब छोटकी बड़की तो मरबा कले, हमहू मार देबा। हाँ, तू सब मारा ना, मारा भोगबू, कीड़ा पड़ी, क्यों ना निकाली तोहार लोगन के, इतना सोच ले जाए। और का? बहुत तो बोलत हूँ। हम बहुत ना बोलत है, सही बोलत है ला। वो कहा था, ज्यादा, अब कहा थे शांत हो जाना, मार देब, सचो कहा था। काहे मार देबू बहनी? हाँ, ए, बहुत ज्यादा बोलता, बहुत बोलता है ये। हाँ, बहुत, बहुत बोलेगी। काहे मार देबू तो? हाँ, हाँ। पहले चली बड़के बेटवा के फोन लगाई, कुल बताई। माई इनसे रुका। हेलो, हाँ बेटवा, कैसे बाया? का बताई बेटवा, काहे रोवत है? तोर मेहरारू न बहुत दुर्गत करत बाइन भैया। तू सब कमात बाया, कौने दिन रात बदे कमात बाया, हमार बुढ़ाई बिगाड़त बाइन तार मेहरारू, तारे का जौन भाई हुआ, संझा सवेरे दोपहरे कुल मारत है। अरे नाही, सब झूठ ना बोलते, सही बोलत है ना, इतनी मार मारत है ना बेटवा, हमार कपारे के कुल बार नोच नोनी मारत मारत। हाँ, नाही, सही बोलत है, झूठ ना बोलत है, ना विश्वास अपने मेहरी, लेकिन बेटवा मत बताए कि हम फोन कइले ना, ठीक है? न खाना देत है, न पानी देत है, न कुल कपड़ा लत्ता कचारत है, तन्नी से केहू से बोला ना देत है, जानत है, मकनचुआ से तैसे बतियावत रहलिया। छोटकी गइल, मैं छोटा ऊपर ऊपर वही मरले से। कहत कि अइबी, यहाँ बतियइबी, घरे का राज देत है सबके। बताओ, हमरे का हिम्मत तोरे घरे का भेद देवा के केहू का? हम कह सकेला केहू से? आज हमार इतना हथुआ बिगड़ गला कि हम सबके घरे अपने घरे के शिकायत के बतियाई। हाँ बेटवा, सही है कहते हैं, हमार आदत हवा, तू तो बढ़िया है ना। चला ठीक है, लेके अपने पतोह को ओढ़त जा, दसावत जा अपने मेहरी के। अब माई ना रही है नी, अब मेहर माई हो गई नी, हम तो दुश्मन हो गईली ना। 9 महीना ढोली झूरे से ओदे कैली, शादी कैली, बियाह कैली, गौना लियैली। अब उ नईकी माई निखन के बुढ़िया माई कहाँ निकवाई? सही है कहता बेटवा, चला ठीक है, रखा जा, जौन कहता बहुत बढ़िया करत है, तोहू सब बुढ़ा जाबा। ई नाई और कहता मेहरिया न बुढ़ाई। हेलो, हाँ, हम बोलत ही। कहाँ के माई? माई अबहीं चार रोटी खाए के, अबहीं घिउ रोटी खाए के बैठे ने, कैसा झूठ बोल, संझा बेर माई हमें मारी ना भाई, अबहीं खाना खिया के इनके छोड़े, कैसे बतियावत ही नहीं। सही में जाना, हम सही कहा, तोहार माई ने, एक तो तोहार माई ने 4 झूठ बोले तो बेटवा। तोहार माई ने 4 बजे भोरे से ने हमने के झगड़ा करियन, झंझट करियन, हमेशा काम करवा। तू रखा, तू ड्यूटी है ना? चला, अच्छा, वीडियो कॉल राती बतियाई ने, रखा। ए छोटकी, का? यहाँ पे? आवत, एक मिनट का। कैसे, का शिकायत करत रहलू? शिकायत ना बते, बस खाली बेटवा दर्द दवाई के पैसा कौड़ी देता बस। का बेटवा वो पेड़ हिलावत हंगन? का करत हन बेटवा? बेटवा अब हमने कहा सुनियन, तोहार ना ठीक है? बेटवा अगर नौवन से लोग से ना मांगब तो कैसे मांगा जाब? तो खाली तू बता दे, कैसे कैसे मांगा? मांगा जाबू? बुढ़ऊ जहाँ गए लो, दूसरे के साथे भागल हो, तोहू भागी जा, तोहू मर जा, तू का करे जिया तू? ये के के देखावत हूँ, तू जा अब तार जौन बीते करा तार बीत चुकल। हम बुढ़ाई में दूसर भतार करे जाई? पहला? तोरा ने कहाँ मुँह देखइबा कि बुढ़ाई में बुढ़िया दूसर भतार जैसे तू देखावत बुढ़वा दूसरे के लिए भागल, वैसे हमहू देखा, मुँह देखावम का, का हमार भतार लेके भागल, तो तोहार भतार लेके भागल। अरे वो आदमी है। ए दा बैठ। हाँ, का बैठी बुढ़िया का? अरे बैठ, बैठ, पहले बैठ। हाँ। बुढ़िया के लगे ना, हाँ, आगे बैठ, आगे बैठ। फोन करके तोरे भैया के शिकायत कथी रोवत ही, हमें मारत ही, कब मारली हमन? कहो। नाही पतो बरे का हिम्मत बा। बस कहा थी बहुत तो शिकायत करत। नाही, ऐसन बात ना पतो। हाँ, शिकायत करू जी ना। कहाँ फोनवा तोर पौले से? फोनवा तोर कहाँ रहा है? कहाँ फोनवा? अरे हमारी बापा, दे रे। फोनवा वो दे रे, फोन चोरा के फोन टच वाले फोन से फोन कर जाओ। शिकायत करत ही। घन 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 मोबाइल करत रहल, तब कहली इससे कह दिली तो बेटा का आवाज सुन ली, कहली बेटा। हाँ, बुढ़ाई गइल है ना, ऐसे ऐसे घन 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 कह दे है, है ना? पट से ऐसे मारा। आ कहा कि हमने निर्गत करती, कौन तो निर्गत करती हो? का तोहार कैले है हमने? तो से दू ठो रोटी से मतलब है, खाली एक टाइम खाना मिली, 24 घंटा के अंदर खाली एक टाइम खाना मिली, तू है। बता देती है। पेटवा में चूहा कूदा था। चूहा कूदा था पेटवा में, पेटवा में चूहा कूदा था। अरे, पकौड़ी बनौले, किचन में रखले, खा लिया, फिर एक दिए मत। ठीक है। हाँ। दू ठे दे दे। का दे दे दू ठे? 5 रुपया का एक गड्डी पलकी मिला था, उहे, समझलू ने? 5 रुपया लगाला। अरे, कुत्ता के खिया बिना ना है, समझलू? कुकुर के खिया बिना हमारे ना इतनी अब हमार कुत्ता का अहमियत हो गए? हाँ, तोहार कुत्ता का अहमियत हो गई, समझलू? ज्यादा जिन बोला, दूसरी बात में जैसे बीता था ना वैसे बितावा, नहीं तो एक दिन गुस्सा लगी ना, तो मारी नहीं तोहार हम, समझलू? तोहार हम समझलू? सही समझ कह जाऊ, इतनी बात हमार। हाँ, ज्यादा बोलू जी, जवन जाई जब वो हैया ना आवत, के करे लिए ई कुल लगौले हौ, सिंगार के करे लिए, के करे लिए ई कुल करत हो, जो उ मर गई ने? आ, कत्तो तो है। कत्तो है, दूसरे के लेके वहाँ परल हवा, कत्तो है। अपने राम के देख के फोटो करवा चौथ कंचो दो भूखा ही दी। काहे दूसरे के रखा, ई करवा चौथ भूखे उठल। हम गलती ना करब, वो गलती करत है, हम काहे बदे, मतलब, अपने से गलत बनी? काहे अपने से ना गलत करब? अपन दिना भुलाए गइलू, जब खरकचले रहबू, गोजी लेके जितने करे उतने गाड़ी में पानी भरले रहिए दिन रात, हई ना कथी हुई ना। अब का भयल, ऐठनवा ढील होई गया? तोहार, जेके तोरे साथे बितावा, खुद तोहार हक कंटा हल्लुक कइ देल। का बतियाइबू तू? का हमन से बतियाइबू? बताओ, का बतियाइबू तू? ओइसे तू सब बदला लेत हो ना। आज हमार खुटवा अगर बढ़िया रहत ना, तो तू सब कुछ न कर पाउत। अरे, आज हमार मजबूरिया का फायदा दूर जरा उठावत हो ना। सही कहत, मजबूरी कोई फायदा ना, जैसे करनी। का मजबूरी फायदा उठाए ना, उहे मजबूरी फायदा है, ये मजबूरी फायदा है। हाँ। हमारे ऊपर मार जा, मार ले जा, तोहू सब बुढ़ात जाबा। मार ले, मार ले। ऊपर जी ना है, बस। मैं कहा थे, देखा कहाँ गए लानी? आधा घंटा के लिए केकरी कन गए लानी? अरे गए लानी वहाँ चचा के यहाँ का नाम से गए लानी, उनके बेटवा से बतियावत रही। का, उ देवरवा से? अरे मक्खन चुआ के का बतियावत रहलू है? हाँ, बतियावत कुछो नहीं, जात रहे अरे, खेतवा में। देखा हमार पतोह ऐसे, हमार पतोह तू ऐसे। सुनलू है? हाँ, तब का हम सुनब ना? तू दाम का ए, मक्खनचू भैया, तनके यहाँ आवत है, इनके झाड़ दिया आज अच्छे से। मक्खनचू भैया, ओ, यहाँ आवा, यहाँ आवा। बनाऊ ना है, ये नान का घर बिगाड़ा यहाँ आवा, तू यहाँ आवा। आवा, का भइल हो? आवा, बैठा है बगल। का भइल बड़की माई? का भइल? बैठा। बेटवा कुछ नहीं। कुटनपन जवन करत है, तो कुटावा तार बड़की माइयो कुटाई। ई बतावा, तोरी कन गला ने का बतियावा था, का अब ऐसा है, तू समझावे भी ना, अपन खुद देखा, तू तोहर मेरे, तू अब पूछबे ना करत, तू का दूसरा पूछबे? अरे चुप रह, तू ना पूछे, तोरे पहले ना पूछे। हाँ, जान जाओ, घर बिगड़ाने का कौन काम है? साथ रहते बड़की माई की ध्यान देल का, तू सुबह बड़की माई भइली, जैसे कि हम अरे, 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 हमरे सामने में। देख ला, हम डर के मारे बेटवा ना बोलत है, देखत ऐसे कैले ले तबो मारत हो। कल आ गया, हुरा 5000 पूरा। अरे पूरा निकल लाज शरम है, तू सब ना बुढ़ावा ना। सबके लाज शरम गइली। बुढ़ा। कैसा लाज शरम हो, तू अपने घरे देखा। बूढ़ पुरनिया के तू उसमें मारा देखा तो हमरे सामने हो। बूढ़ पुरनिया, बाहर ऐसा कैले है, बूढ़ पुरनिया है। बूढ़ पुरनिया है। हम आज चल जाइए। ए दीदी, सुन। हाँ। अथा बुढ़ाई गई नहीं, ले लो था, वो चोच रंगने है। हाँ। हाँ, तो लाज ना। के करे लिए चुप रहा, बहुत था खरा। माई के समान है, नहीं तो इज्जत बेइज्जत देख ला, देख ला। हमार ओठ लाली लिपस्टिक पोछत है, भाग अपने माई के बियाह जाइए से, भागा। लिया जा। बेटा, जा। माई नाही, माई नाही। माई, माई नाही। देखावे वाली भाई। माई, माई नाही। चल, हम अपने के तोरे घरे गोबर हाँ, जा, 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 ओकरे घरे गोबर ही लगा, भाग, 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 भाग। चल, चल, भाग, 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 चल, बड़की माई, चल, अपने घरे जा, जा, छोड़ दे। जो आई रहे, देखी, हाँ, देखा, बोले मत कुछ। हाँ, लिया, चल, जा, उधर ही, हाँ, जा, जा, लिया, जा, उधर लिया, जा, जा। का हो हे? का रे दीदी? का? अबहिन के हमरे ई ना, बुढ़िया के तो भगा देहलू। हाँ। बुढ़िया के तो भगा देहलू, कगचवा तो ओही के पाल लिया खेतवा की अरिया का। माई। कगचवा नाई माई, और हे रे, एक ठे बात बताई, लुग्गवा के धोई रे, उ तो भाग गई। कम से कम उठत रहा, लुग्गा धोत रहा, और का बोल जा, सबे सवेरे पानी भरत रहा, गोबर हिला का तो किए करी अब? ला, तू भगैले, हम ना भगैले। नहीं, हम भगैले, तू ना भगैले। करबू। हाँ, कैसे हम करब रे? नहीं, वो कहा तो तोहई करबू। कैसे हम करब? कैसे हम करब? ई ना तोहई पहले मारे रहू, हम तो मारे ना रहे। वो तो हूँ कैली। हाँ, तो वो तो हूँ कैली। तू जौन कहलू तवन हम करे, अब तू का गेल भगैले, तोरे कारण भागल है बुढ़िया। चल, एक हफ्ता नहीं करे, एक हफ्ता हम करब। देखा, काहे ना करबू? हम एक हफ्ता ना करब। काहे ना करबू? ओकर का हट जा। काहे ना करबू? बार जिन छू, जलुक ना। काहे ना करबू? हाँ? काहे ना करबू? करबू कि ना तू? ना, ना करब। हाँ? बुढ़िया तई भगौली है, तई भगौली, तई भगौली, तै ना करबी रे? ना, ना करब, ना करब। करबू, खूब करबू तू, तू नहीं करबू। चल, आ हम करब। हाँ, करब, करब। करब, करब। हाँ, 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 हाँ। आवा, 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 रंगिया हो। आवा, तू बहुत तेज भाई हो। हाँ? करब। ई ना बुढ़िया के काले भागत है? बुढ़िया के काले भागत? ते काली हम। बहुत निर्गत करता, ते ना करता, हम ना करत रहे। हाँ, ते ना करत रही। हम ना करत रही। चली? हाँ, ना, के करत रहे? बतियावत है बा? के करत रहे? इन्हें बुढ़िया भगा दे तो का गेला, ओथा तेहन काली और क्या चच्चा के लड़किया के कि ओथा घर बिगाड़ा था, निपोर कर था। तै काम रहलिए ने, तै काम रहलिए। तै करबी आधा एक हफ्ता, तै करबी एक हफ्ता हम करब। एको हफ्ता ना करब, जवन करब कर ले हैं, बस। ना चुप मार के जाके बुढ़िया के मनाए के, चुनाए के लेके आवा घरे। ना, जो, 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 मनाए के लेके आवा, मनाए के। ये तो का गलगला थी, जो, जो अंदर जो, जो। रजा ना, रजा उन्हें फोन करत है ना, कहत ना कि देखाए ना, भगवा देने तोरे माई के, मनावा का। हाँ, निकल, निकल, जो, हट, हट के सट। हेलो। माई का ऐने इतनी तेज भइली, इतना दिमाग के तेज भइली, ठीक कैली मार के भगा दे, जा। आया मत तू लेके आया लत मत, तू हम मोछ उपारी लेब, देखी कितना राख लेला, राख ला, त्योहार तोरो देख लेब हम।